लुटावन भाई। क्या आइगा हो? या लेव, धरती के बोझ आइ गया, आइ गया धरती के बोझ। अरे कुछु ना कहा करो, कुछु ना कहा करो। आओ हो, आओ। तू कहे रहे हो कि टाइम से द्वारे प आयो। ए झिनकनवा। का हो दादा, तू दिन भर गोहरउते रहत हो, पता नहीं काहे सबे गोहरउते रहत हो हमका। झिनकनवा। का करेगा बताओ? ए भैया, तई दादा के अपने कुर्सी दे दियो। हाँ, उठाइ दियो कुर्सी। कुर्सी दे दी? ए, कुर्सी ला धर। हाँ तो ठीक है, और का? ये ले, ले, ले मुटको दादा, बैठो। ये राम। एक काम करो, तू भले ही गिर जाओ, लेकिन कुर्सी ना टूटे। तोरे कस बीमार नाई हन हम, बीमार नाई हन। ओ, ओ। तो एक काम करो कि तू दुइ जने बैठ के बतुआओ, दुसरुआ होइ गयो, एक दूसरे से बतुआओ, हम तई भर और कुछ काम धंधा है तो देख लेई। नहीं, नहीं, तो तू आपन काम धंधा देखाओ। हाँ, जाओ। निपटाए के आई थे कहूँ, वहाँ घर में बैठे ना रहबे। देख आओ का बनावत चुनावत ही। कुछ नुकुस निकारि आओ, नहीं तो कुछ बताए आओ। नहीं, नहीं, जाओ, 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 जाओ। हाँ, जाओ। जाओ, तू आपन काम धंधा करो, जरूरत पड़ी तो बोल बतुआइ लियब। कौनो गलत तो नाहीं कही थे कनौलाल भाई। खाए पिए के जुगाड़ किहा है? हाँ। और खाने पानी हेरत हो तू। जुबान ठीक ठाक निकालियो। बड़कऊ भाई, बुरा मान जाइयो हमरे बाते के, लेकिन ई जौन तोहार दिया बनी है, जौन 1 कुंटल से ऊपर हो तू, ई अपने घरे खाए के नाहीं हो, दूसरन के घर के बल पर तोहार ई दिया बनी है। हाँ, देखा, जान लियो। ए कनौलाल, सुनो, तोरे खबरीलाल पहिले ठिकवाए लिहे। हाँ, अरे वह प्रेम विवाह कर डारिन, कोर्ट मैरिज कर डारिन, नहीं तोरे खबरीलालो के बियाह होत, ऐसे उते भर देखुआ। द्वारे बियाह तय होत, लेकिन वह पहिले जुगड़ियाए लिहिन। का कहा था? एक काम करो, खबरीलाल और खबरीलाल दुल्हनी के बारे में कुछ कहो ना। हाँ, एका जान लियो, बात हम एकदम सही कही थे। हम ई भुलाए जाब कि लुटावन द्वारे तू बैठा हो। बात वाजिबी कहा है, तो ज्यादा ऐंठौना, केका देखावत हौ आँख? जौ कहूँ उटपटांग बोलेउ, और जौ कहूँ तोरे मुँह से तनिकौ, तनिकौ गलत शब्द निकरिगा, तो एका जान लियो। हाँ, फूला चाहे जौन हो तू, पानी निकाल लेब हम, पानी निकाल लेब। हमार नाव है कनौलाल, एका जान लियो। हाँ। बहुत बोल चुके हो कनौलाल, तू बहुत बोल चुके हो। चुप्पे बैठा रहो बस। घाव घाव हमसे किहो ना ज्यादा। हाँ, घाव घाव ज्यादा किहो ना। कौनो तोरे द्वारे पायन होय, शांति से रहो, सुनो, ज्यादा ऐंठौ ना, नहीं तोरे ऊपरे फाड़ परब हम। तू झूरन गिर पड़त हो, झूरन गिर पड़त हो। हाँ, अवस ना हुआ कि तू कला बदैया खाओ अब्बे। हाँ, नहीं कला बदैया खवा दिया भगवान, ना हुआ कनौलाल कि तू साथ बैठे रहो। या देखो मुँह, या देखो मुँह, हाँ। चुप्पे ठाड़ रहो बस। तोहार आवाज निकरे ना चाहिए, एका जान लियो चैतराम पूत, नहीं इनसे पहले तू का मारा। तो का होता है दुनिया बताई तू का हम? वो इतना तो ठाक ठाक मारे ना अपने मुँह पे यहाँ। हाँ, तू का देख नहीं पाई थे, का जान लियो, तू का देख नहीं पाई थे तनिकवा। वह दिन तू का कम मारे। हाँ, वह दिन हाथे मारा ना, लेकिन आज, आज तो मुन्ना या देख लियो। हाँ, देख लियो। नोटिस ना मारे पर। शांति से खड़ा रहो। ए कनौलाल भाई, ऐसे लड़कवा से बाछे का कही हो? और तू लड़कवा के जब देखो तो मारत काया हो? का कहत हो मुटकऊ? ए मुटकऊ दादा, इनका कोनो काम नहीं है, खाली दूसरे बुराई करते कि तो ठाक ठाक मारे के जानते बस, और कुछ नहीं जानते। कौनो बात नहीं रे मुन्ना, कौनो बात नहीं। वही मारिन होइहैं, तू गम खाओ। एक दिन न्याव ऊपर वाला करी। ये तपे रहे बचपने मा तो भगवान इनके एक आँख छीन लिहिन। खूब तपा रहे हो बचपने मा, हमरे याद है। वाह भाई, का भाई हो? हाँ, काहे तू को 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 काहे लगावे लग्यो? तोहरे बैठे लायक नहीं हो यार, सही बात ही। अब कही तो है कि हमरे द्वारे अपना बैठे हो तो दूसरे द्वारे बैठे हो तो अब तक दुरिया दिन जाते हो। चर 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 दूसरे लड़ाई शुरू कर दियो। ए लुटावन भाई, सुन लियो हमार बात। हम नाई चौचियाई थे। हाँ, हमका कुछ ना कहो, कहे को तो इनका मोटकऊ कहो कि जैसे चैतराम पूतक कहो, और हमका कहो ना। मोटकऊ भाई, तुम बहुत बोलो, मान गए ना। लुटावन भाई, हम कुछ नहीं कहा। हम, हाँ, एक चुप, हजार चुप, हम तो बोले नहीं चाहत रहन। ये यहाँ ऐंठा घूमत है। कब्बो आपन सोटा देखावत हैं, कब्बो आपन आँख देखावत हैं। यक्के आँख ही, लेकिन वहू का ये देखावत हैं। हमरे घर के खबरीलाल और खबरीलाल दुल्हनी बारे में कही है। इनका ये हिम्मत। और चैतराम पूत आया है भाई दिन, जो इनका मार बैठे ना, वह का बहस करता है हमसे। हम अंदर गए तो तू दाँव पाओ तो भर से बहिरे आई गयो, वही ठिन रहते हो। तुमका मारिन पीटिन है तो वहका आज तू तू मैं मैं करे शुरू कर दियो। हम कुछ नहीं करी था, हम ये दूसरे लड़त रहे, वह देखी था। यह देखो, इनका सबका बलाहन कि चार जने बैठिए पटीदार पर तो द्वारे शोभा बने रही है। ये सब चर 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 लड़े लागे। हाँ, तू सबे आपन एक एक ठो बात याद कई के, के के साथे के नीक किहे रहा, के के साथे के बेकार किहे रहा, ई के पंचायत हमरे दोहरो भई हो। नहीं कन्हूलाल भाई, हमरे दोहरो करबो ई पंचायत। ना बोलब, ना बोलब, अब ना बोलब, अब ना बोलब हो तूसे, तूसे बोले कहाँ मिली? ए लुटावन भाई, इनका समझाइ दियो, इनसे कह दो आँख मूंद लिए और चुप्पे पौड़ा रहे, ज्यादा बोले ना। अब हम आवाज सुनी ना, का जान लो, सब शांत बैठा रहो। अब तू उठेन से खसक लियो, हाँ? हाँ, अंदर आओ, अंदर आओ। चलो, अब हम काम बताई थे, काम बताई थे का करे के, आओ। अब वो दोना धरा है, दोना में मिठाई लगा हुआ है। आओ, चलो, आओ, आओ, हाँ, आओ। हे बड़कऊ दादा, बढ़िया मिठाई पैक कराए दे, मैं तुहिन सबसे पहले तुहिन का देबे, हाँ। अब लुटावन दादा हमार ड्यूटी लगाए दे का कि तुहिन सबका झिनकनवा बांटे हो, हाँ। नमकीन, बिस्कुट, मिठाई, जौन कुछ है, तौन हमीन का बांटे का है, तू का खवाई, लेकिन इनका कुछ ना देब। ऐसे कह के पौड़े आ जाओ। मुँह मा पानी अबहिन से आवे लाग, अब रहइ दियो, तारीफ बहुत न करो, अब रहइ दियो। वाह रे माटी महादेव, हमका आराम कराई दियो। लुटावन भाई गया है अपने काम से, चुप्पे बैठा रहा होए और ये कर पर किहो ना, चुप्पे बैठा रहे हो, अब हमका आराम कराई दियो। हे द्वारिका नाथ हो, आहा। ठीक है। कहाँ गए हो लुटावन? ए लुटावन, ए सुन, ए सुना, ए चैतराम पूत, तू यहाँ आई गए हो, ई का लिया ढोना ढोवत हो? तू लिया ढोना ढोवत हो, वाह। ओहो। देखो, एक बात बताई दी, ज्यादा बोलो ना। और का, बड़की मैं दही नहीं जूठ की जाओ, जूठे वाली बाल्टी में डारी हो जाए। अच्छा, जूठ बहावत है तू, ए? जूठे खाए के पइहे तू, हो? जूठे खाए के पइहे, जूठे बहावे के पइहे तू। और तू का करिहे रे? अब हम लुटावन दादा बुलाए देब, तोरे तो वार नहीं है। आई के पिटाई करे इनके हैं। तार बाप चैतराम और तू, और तारा महतारा गाँव घूम घूम खाली है। ये घर ते वह घर, वह घर ते वह घर, यह घर दोरिया करो रे। अब यार जूठो पनिया न हुआ है जब तोरे ऊपर है यार। तू बाल्टिया बाहियो चैतराम पूत, काजल लगाया है तू तो हो। ओ हो, कजरौटम काजल नहीं रहेगा। काजल लगाया हो तार बाप चैतराम काजल लगावत है, तू काजल लगावत है, तोरा महतारो काजल लगावत ही। बड़ा काजल लगवैया हो तू। ओ हो। और का काजल लगाए हम तो तुझे का मतलब? ये मेरे काजल का देखा था। अब यार जूठो पनिया न हुआ है जब तोरे ऊपर है यार। के को ऊपर बाल्टी बहा दे रे? तू हमरे ऊपर बाल्टी बहाई है तू? चैतराम पूत तू रहबे नहीं हो गाँव में। हाँ? ये दूसरे पौड़े है, दूसरे नहीं बोलते, अब तू आई गयो। अभी तक ये दूसरे बोलते रहे, अब तू आई गयो। अच्छा, तू दूसरे है, पहले टिका हुआ हो। नहीं, नहीं, ठीक है, टिका रहो। तू जकरे द्वारा पायो, तकरे द्वारा चुप्पे बैठो, तू का हमसे बातें नहीं करनी चाहिए, लेकिन तू हमसे परपराए शुरू कर दियो। कहा लुटावन? का करता घर में? बरिया बनावत है? हाँ? हो सकत है, मेहरारू के कहे नु है कि खाना बनवा लियो। लुटावन खाना बनवावत है यार, का करे लायक है भाई? भौकाली दादा, तू ज्यादा बोलो ना, एक बात जान लियो, ज्यादा बोलियो तो सही पनिया न हुआ है बब्बे तोरे ऊपर, हाँ। ए, का बा रे? ए, पेटहा के रे, तू का कहा तो बाल्टी बहाई देब हमरे ऊपर? अब हम लुटावन दादा बुलाए देब। जब बुला लो लुटावन का, लुटावन है हमका लीले है, द्वारा बुला नहीं तब आए। तू का तो लुटावन दादा सुने ना, कहीं ना कि हमरे द्वारे पइबे नहीं करो, तब वो बेशरम बस चले आए हो। बेशरम है ना हमरे? बहुत बेशरम हो तू, एका जान लियो। तोरे कतरा बेशरम कोई है नहीं। बेशर्मी में ना आया ना, लुटावन का 72 चक्कर खवाए हैं तो एक चक्कर बना ली नहीं। या मुँह देखो इनके, आई गए इनके, बोले के सहूर नहीं है, आई गए। इनके द्वारा पर मन करी तो चाय पियब, मन करी तो ना पियब। ज्यादा बोलो ना, अब्बा हम लुटावन दादा बताई देबे कि हमके कहा था कि इनके पिटाई करे आए नहीं वहाँ। जा, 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 बुला लाओ लुटावन का। ठीक है, जाइते। रुके रहो तू, रुके रहो तू, रुके रहो तू। हम लुटावन दादा बताए काहे थे। ए, यहाँ आओ, यहाँ आओ रे। रुके रहो तू, अब तू रो पड़ा थूक दे भैया। तू का हैया खाए? ओहो। हम रुके रहो।